तोहर लड़िका के हम सिखाई दीन ही। आज जाइके ऑर्केस्ट्रा में बजावे लागिन। आ तू जौन है, बजाई नाहीं सकता कि गाना नाहीं तोरे सहूर होत बजावे के, बजावा। अरे तू सही कैसे, मतलब सिखाई नाहीं पाओ, कैसे बजाई? जैसे बताए रहो, वैसे बजावा। मारे से? अरे ई कौन गाना बजावत है? अरे तो भौजी का करी रे ना यार? इतना पगलेट पगलेट लड़के के हम एकदम पास कर दीन ही बजाए के। और भोला चमार लड़के के हम एकदम सिखाई दीन ही, आज ऑर्केस्ट्रा में आज बजावे लागन। आ तोरे की गाना बजावे के सहूर होत बा? अच्छा, हाँ, भोला चमार बेटो तो स्टार होई हो। हाँ, हम ही सिखाए। चलो बजाओ फिर से, हिंगे से बजाओ। भौजी थोड़ा सहारा दो, हाँ? हाँ, बजाओ। आज न बजाओगे ना तो पीस मार। हाँ, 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 ठीक बा। हाँ। कौन गाना है? ए बेदर्दी चुम्मा लेके चले गए। हाँ, शाबाश, शाबाश, शाबाश शेरा। अरे, ए भौजी। सीख तो ले है, लेकिन हमार इच्छा बा कि तू और अच्छा सीखे, और अच्छा बजाए के कोशिश कर। हाँ। अब तोहार अगर वो इच्छा होई तो कह तो एक ठे मार दी झर्रा नागिन वाला। हाँ, हाँ, मार दे ना। मार दी एकदम बिथराई जाए। हाँ। हाँ? अरे, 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 ये क्या भौजी? अबहीं तू तो नागमणि बोल दे तू। अरे भाई, बन जा। अबहीं तू तो नागिन बनाई वाली रे। अरे नहीं, नागिन बने वाले नहीं तो रे। ना हम ब्रेक मार दे। कोई कैसे से मतलब करे का हो भैया? खुशी में करे लगे। अरे का हो? और हो, मैडम जी नमस्ते। अरे तो भोला चमार बेटवा, ये भैया तो। ई लड़कियों सिखाए उखाए दू, अच्छे से हमहू सिखाऊ खाऊ। अरे भैया, स्टार आदमी यहाँ आई है, हमारे तक बेइज्जती करे, देख ले स्टार आदमी होई का। कोनो बात नहीं ना, हम इनका सिखाई दे तो काहे ना सिखाऊ ना। अरे हम दूसर कुछ सिखाई आए रहे। अच्छा, तोहार, थोड़ा वैसे तोहार, अरे भाई करा तो स्टार हो गया ना, नहीं सिखाई? हाँ, हाँ, तबे हम वो सीखे। अच्छा, भोला चमार बेटवा को भाई है तू। हाँ, हाँ। छोटकवा है तू। हाँ, हाँ। चलो ठीक है, तब तू आवा सीख ले, तू जा कौनो लौंडी के साथे डांस कर ऑर्केस्ट्रा में, जैसे तोहार बड़का भाई करता है। अरे हम तो सीख लेबे। अरे मैडम जी, का को सिखाऊ लड़की को? अरे इनका हम बहुत कुछ सिखा पास कर दे। अच्छा। हाँ। हम सिखाऊ कि नहीं तब? हाँ, काहे नहीं सिखाऊ? ए, लड़कियों नागिन वाला धुन बजा दे तो यार नागिन बनी लागू है। अरे नहीं, मस्त हो गई, करे लगे, मतलब खुशी हो अरे करे लगे। राम रे, इतना मस्त हो गयो, देखा बचाए रहू ना के। हम कहा था स्पीड मार दे, ब्रेक मार दे, नहीं तो मैं उगल देती बड़ी को। हाँ, हाँ, वो तो हम देखे हैं। मस्त हो कहा थे। अच्छा, अच्छा, सॉरी, गलती हो। क्या ससुर के नाती बर्बाद हो जाता है। ए, आ देखा। ए, नमस्ते कर मैडम से पहले। अरे झुरहा काका जय राम। झुरहा नाहीं बचई, झुरहू, झुरहू। अच्छा, हाँ, सॉरी, सॉरी, झुरहू जय राम। और बचई? ठीक बा झुरहा। ससुर के नाती चुप सारे। भोला चमार के लड़किया देखत है या सीख के ये पास होइ गया। और देखत है वो झगड़ू को नाच हुआ सीख ले, हैं? ए मैडम। का बा, किसे रोवत है? अरे हमार कहे के मतलब ये है कि ससुर बर्बाद होइ गया, एकर शौक है सिंगर बनाई के। अरे का है झुरहू काका? अरे ई सरवा पगलई का था लड़की हो राजू। देखा था रोज लड़कियन तरह। ई नंगान रहत हुआ मोबाइल। पागल ना ससुर, तू पागल बाप है। बाबू, हम पागल है। देखा मैडम जी, आगल पागल चाहे जवन हो, एका मार पीट के दुरुस्त करा, एका सिखवा, एका सिंगर बनाओ, खेसारी लाल साथे डांस करे। अबे साले। हाँ, इनके भाई के देखा। बतावत रहे वैसे, मतलब मारे वाला काम है। प्रवेश वाला काम। हाँ। तो कौन कौन गाना सिखबे पहले? ई कैसे बाजत है? अबे नहीं, मैडम पूछा। कैसे बाजत है? हाँ, क्या बात है? एमे हवा भरे पड़े, हवा। हाँ, बताओ। हम पिलाई हवा भरी? हाँ, हाथ से बाजे? हाँ, हाथ से बाजे। और का गोड़ से बाजे? गोड़े से बाजे सारे, गोड़े से बजवैया रहा हो का? तो मुँह से बाजे। पिपहिरी या मुँह से बाजे? पिपहिरी मुँह से बजाए जात है, तो हाथ से बाजे। जा झुरहा काका, जो लड़के पैदा कर दिया, मारा एकदम। ए, इतना बेसुरा बजावत है, बंद करवाए ना, कान फट गया हमारा। इतना बेसुरा गाना का तो बजत है। ये बहुत गुलगुल लागत बा, बाबू। अबे साले। गुलगुल लागत बा। पता ना कौन समझ दबाया जाता है। हे भगवान, इनका तो का लिया क्या आया है? बाबू। एका मैडम मार मार, उ छड़ी ओड़ी ना धरे है, का मार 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 सिखावे के बा। कुटो चाप देबू हमारे, हैं? देखो बाबू, कसम लग जाए। अरे राजू, बैठता तू। बाबू। ई कहत है मैडम जी, एसी बजवावा, ई बजाए। आओ बजाए, बजाए। अरे का मतलब बजवा, ई बजाए बढ़िया से, सिखौबू बा कलाकार आहे, गाना उना गाए ले। हाँ, तो बुड्ढे तू ऐसे कहा ना कि बजाए, सिखाए, सिखाओ बड़ी, तू कहा था ई बजाए, का बजाए? अरे बाबू के। ए झुरा काका, कहा था तोहार पतोहिए रोज लाली लिपस्टिक लगा के रही, उखिया और याद कहता है, चंद्र ग्रहण तो नहीं लागे वाला बा। अरे बच्चा, ई स्टार या स्टार, टिकटॉक पे वीडियो बनवात हो। अच्छा। और का? वही बसवरिये में। राम, राम। तो वही हरियालिए ही आवत बसवरिये में। अच्छा। ए बाबू, तोहका का दिन बुड्ढे? ए, नहीं, देखा तो कौनो लड़की तोहरे कितना मारा दिन बतावा, तू बुढ़ा ना तब। अरे अब जा, तो जा, जा, जाने लगे, जाने लगे, ए बच्चा, जाने लगे। ए बाबू, हमरे पियास लाग गई। हैं? हमरे पियास लाग गई। हारमोनिया ना सीखे, तोहरे पियास लग कितनी जल्दी? हाँ। ये मुँह। तो अंदर पगलइए का? बहुत ठीक बा। आम साहब, ये तो वही बुलाया है, राजू कर छोड़े, आम साहब। नहीं, असल में लड़किया या जानता है, मैडम जी घरे रहिन, हे दुई आम देखात बाटे, एक खिया बा, हाँ। मैडम जी का मुँह चुराई ले। धरे का धरे ही। मैडम जी काम ना होए, मैडम जी ई आम है। एकदम पागल है का? पेड़े में के आम है। अरे ससुर का हम हे, हे मैडम, आ जाए दे, लड़किया है, जाए दे, है ना, जाए दे। अरे वो कहाँ से धरे ही? हाँ? कहाँ से धरे ही? हम आवत करबू का? हाँ? हे बुड्ढे, वैसे तू है, वैसे तो लड़की हुआ है। अच्छा, एक काम करा। बाबू, अम्मा गार के बात का निकलत है? अरे सारे, अबे जवन साले। सिखैया ये पहले ओकर से, हम ओक बार बेवरा बाद में रहे। ए, समझे कि ना? का हमार बात ध्यान से सुने जाना। हाँ, बतावा। एका हारमोनियम सिखावे से पहले सारे के करा, ये पगल खाना में भर्ती करे। हाँ। ए बाबू, पहले अब इनके लगे आज सुधर ही ना। अरे राजू, अगर दिमागी संतुलन ना सही बा भाई, कल इनका ले जाए पागल खाने में, डॉक्टरी में बहुत जल्दी ले जाना, एकदम सबको मारा बाबू लागत, हम ऐसे में लागत पागल हो गए। हमार काहे मतलब ही है बचाई। मतलब? अरे वो मतलब देखो, वो पगलान अपना, हमको तक जैसे पागल बना दो। ए, बजवाई ही मैडम जी, तो बजाई न पाए। का बजाओ होता दादा? अरे मतलब बजवा। दादा, तू बोलता है, अरे तो राजू, एक हारमोनियम कहा ना तो, अरे यह हारमोनियम बजवा राजू। ए बाबू। राजू रहा काका, तू हूँ राजू तो जा। सर, वो भोला चमार भाई है। अरे। हाँ, कहे चीन्ह गए बताई। अरे, चिन्हे ना, मेरे गाने में लेटा चिन्हे ना। एका चिन्हे था भोला चमार बेटवा, एकरे बदे ससुर कहा था कि, ए मैडम जी, हाँ? इनका कह दे तू भाई, इनका चाप मारिन डाई हम। ये बहुत बोलत था तो। सही कहा था। हाँ। मर जाओ, चाप। अरे, ए, कर बोलते ही ए, मैडम जी, ए, मार पहले सीखो, मार पहले, अरे, मार, मार, मार। ए, अरे, मेरे राम है। अरे, लड़की मारे तो हमारे मारता है। ए, अरे, मेरे राम हो। ए, ए, भाग सारे, भाग सारे। मारेगा, भाग सारे। अरे, भाग, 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 भाग सारे। अरे, अरे, भाग, अरे, मरी ना। अरे, इज्जत पानी गई राम।